रोजे भोरे भोरे फेंकतनी गोबरा, काला कोबरा देखनी। हो गईनी पूरा डेकोरेट बलम, करिया ऊपर नीचे सेट बलम। बरी बरी सुन के अचरवा पिन लगा दीही गड़ जाई। ननिया पड़ल बा नजरिया तो सड़िया फिर से पहिरे के पड़ जाई। सड़िया पड़ल बा नजरिया तो सड़िया फिर से पहिरे के पड़ जाई। भैया बाबू लोग, आज हमरे माई आई हैं, हमार बहिनिया आई हैं, हमार भतीजवा आई, भौजी आई हैं हमसे मिले। हाँ, ढेर कुल्ला हमरे खरते सामान लेके आवत हईन। हम कहे है पहिने ओढ़ा कम लायू चली, लेकिन खाए पिए वाला जनबे करत हू, केतना हम खाइला, तो खाए पिए वाला लेके आऊ दादा, माने कमा कमाए आवत हईन, तो यही ना तो भैया बाबू लोग ये नहा धो के तैयार है के कहन लगा घमौनी कैली। हाँ, बड़ा जरा जा ठंडी बहुत पड़े लाग जाने भगवान। यह जीव कहत है कौड़वा में हमेशा घुसरा रही, निकली ना। लेकिन कब तक कौड़वा में घुसरा रही है, कब तक? बताओ भैया बाबू लोग, भैंस गोरू हैं, गेड़ छिले चल जाई था, खा पानी बनावे के रहता, खियावे के रहता, कपड़ा धोवे के रहता। अब पतोहिया आ जात तब हमें खाली बहरवे रंधे के परत, पतोहिया घर में तो नी बकार काट के दियबे करत। तुम तो ठहर परदेसी, बात क्या निभाओगे? समय पहले से छोड़ के चल जाओगे। जरे जा यह खेता में आए थे तो दुनिया के नरक में से हम जाग रहा था, दुनिया के नरक में से, हैं? न जनी कवन, न जनी कवन भतार काटिन हमार खेतवा एकदम नाश के ढारे हैं, नरक फिया का फिया का, हैं? हमरे खेतवा में नाली खोदे हैं माई लोग, हैं? हाय ये दादा, बर्बाद कर ढारत हैं। जतना दुनिया कूड़ा करकट ही हमरे खेत में, हैं, सर सफाई। यहाँ आई थे तब बिना नहाए हमरे अन्न नाई घोटात है, बिना नहाए अन्न नाई घोटात है। इतना नरक कर रहे हैं दादा। जब जब आइले दादा तब तब देखिला ही कूड़ा कबारा, बर्तन मजौनी, घिसौनी, हगनी, मुतनी, लड़कन के गुह गोबर है। मार के खेत में दुनिया के नरक है, गेवड़ा खेत हमार बर्बाद हो जाता, बर्बाद है। कहत रहन कि अब की आवे, ओका पलट के खेत कहूँ अंते ले ले दादा, इतना नरक में हम नाई झेल पाई, इतना नरक है। जब जब आवे तब तब सबके हम नरक साफ करे जाई, नरक साफ करे जाई। मने हो देखा दादा, इतना ठंडी होत बाटे है और नरक साफ के जाई, हम नहाए के मरी, इनके सबके नरक साफ कई कई के। वही हमरे देख ले पच्छू टलवा, हाँ, पच्छू ओरियन खेत बाटे, हमरो घर के बगली खेत बा, लेकिन केहू कहि दिया कमी निकाल लिए कि ये कूड़ा पाए जाए, खर पतवार पाए जाए, पन्नी लट्टी या नाली के पानी, नल के पानी या हगनी मुतनी है, केहू कहि दिया कि हम कही थे सर सफाई रखी थे। यह दुनिया के नरक, दुनिया के नरक कहि दिया तेन, हैं? राम जाने, बुढ़िया से कही थे, "बूढ़ा तू ही जा, तोहरे बस के बात है, हमरे बस के बात नाई है।" लेकिन नाही, हमही के भेजा करिहे, हमही के भेजा करिहे, या दुश्मनवन के मुँह देखे खरता है, हैं? दुश्मनवन के मुँह देख ली थे, तो हमार पूरा दिन खराब जाला, दिन। करे हे करेठी है, भतार काटी है, का तब से पर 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 लगाए है रे, आय? ए, मने हम सुनत सुनत दादा रह नाई जात बाटे हमरे, हैं? कब से सुनत है, जब से आए खेत देखे, तब से बरबर दैया बनी है, हैं? बरबराहत है। अरे, इतना शक ना कर, ठीक है? हाँ, हमरे नलके वलके पानी नाई जात, ठीक है? खाली तोर झगड़ा करे के मूड में रहत हमेशा, हाँ, झगड़ा करे के मन बा, बस और कुछ नहीं। का झगड़ा करे के मूड बाटे, का झगड़ा करे के, मने हम देखत नाई है, हमार अखिया बाह बिलान बाटे, हैं? हमरे देखात नाई, लौकात नाई है, जवन मेर हियाँ कचरा करे हउ हमरे खेत में दादा, दुनिया के नरक है। हे दसवा के, या दसवा के माई, बहुत ज्यादा बिलगात बाटे, अब अखिया पकड़ के रह, घुरिया से दिया, हाँ, अब ज्यादा देखाए लागे, बहुत बलबलाई गया हो तू। मने हो देखा दादा, हमरा सब ई दालिक धवौनी, चौरुक धवौनी नाई पसाइत है। नल बाटे, रसोई बाटे, लेटरिन बा, बाथरूम, कुल हमरे बाटे, ठीक है। अब तो कूड़ा कबाड़ा नाई हमें देखात बाटे, खाली झगड़ा, झगड़ा कैसे पाए, कैसे गाँव भर में झगड़ा तो करत हो जिंदगिया भर। का झगड़ा या सही बतिया तो बोलत है, बहुत तोहरे चिटिक लागत है, हैं, बहुत चिटिक लागत है। जब से है यहाँ आई थे तो बिना नहाए हमरे पानी नाई घोटात दादा, इतना नरक भय बाटे, इतना नरक है। अरे जतने जतने साफ सफाई करे रही था, कुल चिकन मुकन करे रही था ना, उतने तोहरे घिना लागत है, उतना तोहरे बिच्छिया तो फेंका था, हैं? अगर कहूँ ना गन्हाउर करे लागित कुल मेहररुन खाली खेतवा किनारे, जब बगलिया देख ले केतना गन्हाउर बाटे। अरे वहाँ खेत मिला होत ना तब तो बौराए जात, इसे चट्टे पट में चली जाती जाने। अबहिन खाली झनझनाते है। हैं? मने दादा सोचते कुछ बोलक ना परे, बोलक ना परे, अपने दुआरे मुहारे नाय बैठे मिलत है दादा, इतना बोली बिसारी सब सुनावे चलाए आवत है, हैं? कहूँ कूड़ा करकट के तब तो मार बैठती, मार बैठती घुघटारा भातरा काटा, हैं? तब तो नजनी कवन दशा करती। का थे चुपचाप मार के जवन करे आहू करा खेते में अपना बड़बड़ाऊ भर ना। और नाम निन्नरा लियू ना, ना तो जाने भगवान ये करम नाई छोड़ब, ये करम। कहा नाम निन्नरा लेना है, कहा, कहा नाम ना निरा, तू ही तो हऊ हमरे खेतवा बगलिया, तोहरे अलावा और के यहाँ हग मूत के चल जाई है, तोहरे सबके अलावा कि ये कई के चला जाई, हैं? नरक करे रही है इनका सब, और बदनाम करी है गौवा के मनइन के, गौवा के मनइन के, हैं? हाँ, मने हम नाई देखी, हमारा किया बाही बिलान है। कवन छिनारे बिटिया कही रे, कवन कही भतार काटिया कि हम यहाँ हगनी मुतनी करित है, कवन कही कि हम यहाँ गंदगी मचाइत है? बोला ला, कवन देखे बाटे? आ जौने दिन अपने आँखें से ही देखे, तौने दिन आँख हमें झोटा पकड़ के नोच ले, ठीक बाटे? और जाने भगवान कहत है ना, घुघटारा, अब्बे हमरे पितगोप चढ़ गए ना, जितना दुनिया, दुनिया से आकलंक लगावत है ना, अब पकड़ कहीं लथियर के मारब, ठीक है? अब तोहरा आज पूरा जवानी ही छड़ाई दिया, बहुत ज्यादा बौराई गए हो, हैं? सास आवत है, बोलबे नाई करत, यहाँ आई है, 4 दिन के आई हैं, आ बहुत, बहुत देसवा के नानी बन गए हैं, बहुत परपंचन के आवत है, पढ़ लिख के बैठी हैं। तू ऐसे नाई ठहरू घबू, जात है, जात है, अम्मा बोला के लेके आए, तब हम बताए थे, आज भरे पंचायत होई। जा, जा, बोला ला रे, जो करेठी बोला नाई लौटे, जो, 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 जो।